ढनगू, ए ढनगू, बहरवा निकरि आ सारे, बहरवा आए बोल। का हो यार बप्पा, तू हरदम चौबीसों घंटा ढनगू ढनगू रटा करत हो बिला जरूरत के, हैं? और कोनो काम नाहीं है तोहे? देखो का सारे के चपरहा के, मने करिया सारे ते घर में का घुसरा रहत ही हरदम है जे, हैं? बहरवा निकल के नाहीं बैठ पइतो सार। और देखो भैंसी के दाना धरा रहा 20न किलो, ओका कुल कुकुर भर भिड़ के खाई गए, नुकसान कई गए 20न किलो दाना के, ओका कुल देखत तोहार काम नाहीं है ससुर नहीं के, घर में का घुसरा रहत ही 24 घंटा तय? या साहेब बप्पा, तू अति न बतुआयो, का बताई देत है। हमारी शहर कहर की मेहरारू है, उसको माटी के चूल्हा पर लकड़ी से खाना बनाना नहीं आता है। उसी को मैं समझा रहा हूँ, सिखा रहा हूँ पिछले 3-4 दिन से। गैस नहीं मिल रही है, इसको नहीं समझ में आ रहा है इनको। अच्छा, हमारी मेहरारू को जब दिक्कत है खाना बनाने में चूल्हा के ऊपर, तो उसको समझाना सिखाना किसका काम है? वो हमारा काम है, हमारा कर्तव्य है उसको करना। तो वही मैं उसको समझा रहा हूँ बैठ के कि लकड़ी और कंडा साथ साथ में कैसा जलाते हैं कि धुआं ना निकले। और जब तक उसको पूरा ट्रेंड नहीं कर दूंगा, तब तक मैं घर के अंदर ही रहूंगा। सिलेंडर नाहीं मिलत है, ओका नाहीं देखत हैं तनिको भर, इनके समझ में नाहीं आवत है कि लकड़ी के चूल्हा पर खाना बनाई कितना कठिन काम है। और वह शहर कहर का लड़किनी तो बिल्कुल देखे नाहीं है लकड़ी के चूल्हा कौनी मेर फूंका जात है। बूढ़ बुजुर्ग होइ गई नाई कि महारे बैठ के कुकुर बिलार से रखवारी करें सौदा सामान के, तब न जानी का ढनगू ढनगू चिल्लात हैं घर मा घुसरि के। तब करिया सारे तो मेहररुआ आए के बदियो तो घर में घुसर के खाना बनावत ही रे, आय? मारे उजागिर कइ दिहो सार तू हमार नाव, लइके बूड़ि गयो कुल हमार कीन करतब सार। अब नाई रह गएन हम, नाई रह गएन अब, अब धुरिया धाम से मिटि गए हमार कुल खानदान के जतना रीति रिवाज रहा कुल मारियो तू धसाई दिहो सार। गजब के जबरदस्ती बतुआने हो तू बप्पा। हमारी यतनी सुंदर गोरहर गोरहर मेहरारू का धुआं लागी उ करिया होइ जाई। कहूँ आँखी दीदा में ओकरे कुछ समस्या आइ गए तो मने हम तुहसे हो, अब तू हमार पार करबो जिंदगी। बस फालतू बात तो करबे न किहो बप्पा। वो हमारी शहर कहर की पढ़ी लिखी मेहरारू है, एक तो उ हमरे साथ हियाँ गाँव में आके रह रही है और ऊपर से ओकरे ऊपर हम जास्ती करी बैठ के चूल्हा से खाना बनवाई। ना, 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 यतना कठोर जीव के मनई नाई बाटे ढनगू। ढनगू अपने मेहरारू के बहुत ज्यादा मोहात है, जीव से ढेर। अब उसको जब तक पूरा ट्रेंड नहीं कर देंगे, तब तक कुछ नहीं करेंगे वरेंगे। एका जाने रहो। मने करिया सारे कुल गोड़न कम कर, सरसों पाकि गए है, झरई के स्थिति में आइ गए है, बादर महियात है, रोज जो कहूँ दुइ लहरा बरस दिस तो सारी सरसैया चौपट होइ जाई सार। तेल आँखी में लगावे के तरस जाबो तू। इतना 3 दिन से चिरौरी करित है, भैया सरसों कटवाए लियो, सरसों कटवाए लियो, तो सार ये मेहरारू का खाना बनावे में ट्रेंड करत है। जब भूखन मरि जाबो सार, मांगे भीख न पइबो, यह जो करनी करतब रहि गए तोहार तो। ई मेहरारू के मुँह देखे पेट नाई भरी तोहार। का बताए देइत है ढनगू, अबहीं सुधार कइ लियो अपने आदति मा। नाई जब एका कुल हरकत कइ के तू मेहरारू के आदत खराब कइ देबो तो उ पानी न देई एक गिलास भरि के ससुर। वो पानी धानी न देई तो ढनगू खुद अपने हाथ से भर के पानी पी लेंगे। भगवान दुइ ठो हाथ दीन है, कौने दिन रात खातिर दीन है। अउ सरसों वरसों के धौंस हम्मे तू ना दिहो बप्पा। सरसों न कटी, तेल न रही, और ढनगू बाजार से खरीद के तेल लेके आएंगे और उसको खाएंगे प्रेम से। लेकिन जब ई कहो कि यही गर्मी महिया हमार मेहरारू चूल्हा फूंक के खाना बनावे, तो ई ना होए देब, बिल्कुल कौनो कर्मे ना होए देब। मैं खुद बना के उसको खिलाऊंगा जब तक गैस सिलेंडर नहीं मिल जाता है। पहले फालतू ज़्यादा टोका टाकी नहीं करने का है। बूढ़ बुजुर्ग मनई हो, तोहार बहुत इज्जत करता हूँ मैं, म्हारे प्रेम से बैठो, घड़ी घड़ी हमको टोकने का नहीं है। जब से हमारा ब्याह हुआ है, मेहरारू आया है, तब से हमारा लाइफ स्टाइल बदल के वाइफ स्टाइल हो गया है। अब मैं वाइफ स्टाइल से ज़िंदगी जीता हूँ। जितना हमारी मेहरारू कहेगी, जैसा कहेगी, मैं वैसा ही करूँगा। उसके खिलाफ में एक परग नहीं चलूँगा। एका साफ सुथरा दुनों कान खोल के सुन लो, दोबारा नहीं बताइब आज के बाद। तैं सारे रणुआ घूमत रहिस ना, तबै ठीक रहा, कम से कम चौवा चांगर खेत बारी तो देखत रहिस। अब तब तक कुल दिन से चला गइस एकदमै खतम। एक बात एका जान ल्यो ढनगू, हमार जिंदगी बहुत लम्मी नाई बाय। हमरे मरते तू सड़क पर आइ जाबो, एका बताए देइत है, बहुत दुर्दिन बीती तोहरे ऊपर, ई हमार आशीर्वाद है तोहें। तू फिर वह बूढ़ बंग वाली बतकही चालू कइ दिहो, बाबा आदम के जमाना वाली। अरे, ई तोहार जुग नाई हुए, आधुनिक जुग चल रहा है, टेक्नोलॉजी वाला। मल्टीमीडिया का टेम आ गया है, सारा काम मोबाइल फोन से हो जाता है आजकल। यहाँ सारी दुनिया मोबाइल में रील बनाए के तमाम रुपया छाप रही है। ये थोड़ा सिलेंडर वलेंडर के समस्या खतम होइ जाए द्यो, अपने मेहरारू को मैं ले जाके कहूँ नृत्य के केंद्र पर नृत्य सिखाऊंगा, खूब बढ़िया वाला, एकदम टकाटक वाला। उसके बाद हमारी मेहरारू मोबाइल में रील बनाएगी, मैं रुपया हलोरूंगा बैठ के, सुख से जिंदगी जीऊंगा। ई कुल यस है बप्पा ना, ई दकियानूसी वाला बतकही खतम कइ दियो, का जाने रहो। तोहे नाहीं पता है तो एकर माने दुनिया वहीं टिकी है वहीं। अब ई सराप वराप जौन हमें दियत हो ना, एकर माने कुछ नहीं समझता हूँ मैं। अब मेरा ब्याह होइ गया है, मेहरारू आ गया है हमारा, अब घड़ी घड़ी हमको उल्टा पलटा बोलने का नहीं है। अब बिल्कुल धनगु बर्दाश्त करेंगे ही नहीं। मेहरारू के सामने हमारा बेइज्जती खराब होगा, ये बिल्कुल बर्दाश्त नहीं करूँगा, एका बताई दे रहा हूँ तुमको। नाहीं नाहीं बच्चा, अबहीं जवन ई हमार बात तोहें खराब लागत है ना, साल 6 महीना तक बीते दियो, तब तोहरे चुतरे के तरे हाथ जाई, तब समझ में आई कि बप्पा ठीक कहत रहे। तब मूड़े प हाथ धई के जब ना रोयो यहीं नानी के नाव लइके, तब बतायो तू हमें। आ रोवे क होई तो हम अपने मेहरारू का पकड़ के रोए गाय लिया, तुहें नाहीं बुलावे जाब, जानो कि नाहीं जानो। अब अभी घड़ी घड़ी हमें परेशान करब छोड़ दो। धनगु पढ़ा लिखा होशियार मनई है, 12वाँ में पास किहिन ना, ऐसे थोड़ा वो ब्याह गौन होइ गया है हमारा। 12वाँ में पास हूँ मैं, कमाए खाए लूँगा। तुम बिना मतलब घड़ी घड़ी हमको परेशान करना बंद कर दो बप्पा, यही भलमनसा हाथ है। ना यक्को इज्जत आबरू ढै उठा के राखब नाहीं, बताए देत है। धनगु डार्लिंग, मैं नहा के बाहर निकल आई हूँ, आओ कपड़ा धोए के डार दियो, सुखाए जाए। और हमको भूख बहुत तेज लगी है, आओ खाना निकाल के दियो, जल्दी से खा लूँ मैं। हाँ हाँ डार्लिंग, तुरंत आता हूँ। चलो बैठो, पहले खाना निकाल के दे देता हूँ, खा लियो, ओकरे बाद मैं कपड़ा धोए के डार देता हूँ। चलो चलो चलो। हे नारायण, अब तुहीं जब इनके सार के बेड़ा पार करो तो भले पार हो जाए ना, हमें तो बड़ा अंधकार दिखाई पड़ रहा है। इनका जिंदगी बहुत गाढ़े में गुजरे वाली है, हमें पूरा भरोसा है प्रभु। ध्यान राख्यो, यक्के जने बाटे सार हमरे ये बांड़ा डूंड़ा, ते का यन्हे संभार्यो प्रभु। कौन आदमी था जौन इतनी देर से तुमसे बहसबाजी कर रहा था धनगु डार्लिंग? अरे बप्पा हुए हमरे, अब उमिर अवस्था ज्यादे होइ गए है, थोड़ा छठियाई गए हैं, का करबो, का खरती बर्दाश्त करो कौनो मेर के, कुछ दिन के मेहमान बाटे, अब बहुत ढेर वन्हे ऊट पटांग बोलबो नाहीं ठीक है, बुजुर्ग बाटे, चला दियो कौनो मेर के कह सुन के वनहु पार होइ जाए दियो। अरे मरकाहे बाबू, का हो, कुछ बात होइ गए है का? बहुत टेंशन में बिलगात है तू। अब पतोहिया खाना पानी नाहीं देत टाइम से, का हो? तोहूँ जवन बात बतुआत हो काका, हम खाना पानी काहे न देई मरकाहे बाबू का? मरकाहे बाबू के पतोह के जतना सुंदर मेहरारू केहू कब देखबे न किहन हम आज तलक। ना गोरहर गोरहर कि मने छुई लियो तो दाग लाग जाए, बहुत सुंदर है काका। का करी या सुन्नर पतोह लइके, सुन्नरता लइके चाटे क है कुछु? थोड़े कमई सुन्नर हुअत, करिया हुअत, तबो ठीक रहा। कम से कम हमार लड़कवा जौन घर के टहल बूत करत रहा, वका तो करा करत। या हमरे धनगुआ यस बिलान कि जस केउ बिलाबे न किहिस होई हो पेलई बाबू। उ सार घरही में घुसा, 1.5 महीना होइ गए मेहरारू आए, आज तलक ओका केउ गाँव में देखबे न किहिस। आज हम कहन जा सारे सरसों कटवाए ले, कुल झरत बा, तब कहत है कि हम अपने मेहररुआ का चूल्हा पर खाना बनावे सिखाइत है, चूल्हा फूँके नाहीं आवत है ओकरे। अरे अब का कह देई पेलई बाबू, हमार कुल खानदान चौपट होइ गए, धुरिया धाम से चला गए, और का कही तुमसे हम। अरे नाहीं हो मरकाहे भैया, जैसा गैस वैस के थोड़ बहुत समस्या चलत है, होइ सकत है चूल्हा चौका करे ना आवत होए, गाँव के तौर तरीका ना देखे जाने होए, तो वह धनगु भैया सिखावत समझावत होइहैं, वका खत्ते काहे तू परेशान हो? जैसा वो सीख पढ़ ले, तैसा धनगु भैया अपन टहल बूत फिर करे लगिहैं। मनिया जब सरसुइया और सुइया कुल हमार झर जाई, गेहूँ वहूँ बिलाए जाई, तब वो सार बहिर आए के करबे का करिहैं? बहुत दुखी हन हम हो पेलई भैया। ना घाव पर नोन न छिड़कब, जवन है जस है तस रहे दियो। तो सरसों वरसों कटवावे खरती काहे तू एतना आफत जोते हो मरकाहे बाबू? मजूर धतूर लगाए के अपन कटवाए उटवाए के इकट्ठा करो, शायद लड़कवा तोहरे तो होए। कौन मन बहुत भारी गलती कर डारे बाय? अपने मेहरारू का सेवा बर्दाश्त करब सबका फर्ज कर्तव्य है। अब जुग जमाना तोहार वाला चला गए भैया, बात का समझो, थोड़ा बर्दाश्त करे सीखो। जैसे अब आधुनिक जुग आइ गए है, लड़के पैके सब एडवांस होइ गए हैं, वही हिसाब से न करिहैं धरिहैं तो मामला सब खराब होइ जाई भैया। हमें एडवांस होए के का मतलब है? अन्न नाई खाते सब, मुँह के जगह ही नीचे से खाना खाए शुरू कर दीन। और जबरा ई बतुआत ह बिना मतलब वाली में, हमार तो बियाह भबई न किस रहा। हम ई कुल दिन थोड़ा देखेन, हम कब्बो थोड़ा जवान रहे ना, यही ससुर लोग तो जवान भये है एक ठो दुनिया के नाम। तो कहा था सार कि ले जाब अपने मेहरुआ का नाचे सिखाइब, तो के वो आके मोबाइल में रील बनाई, अब ओसे हम रुपया कमाबे। यह कौनो तरीका हुए? इहै कुल आधुनिक जुग जमाना के रीत नीति हुए मरकाहे बाबू। आजकल तो जवन टियम आइ गए है ना कि एक से एक इज्जतदार मनई, जेकरे घर के मेहरुअन के बिटियन के केहू नहा नाई देखे पावत रहा, तेहू घर के मेहरुआ आजकल सोशल मीडिया पर नाचत ही। आ जवन जवन ठुमका लगावत ही कि देखे लिहाज लागत है, लेकिन अब करे का? अच्छा, इहै जमाना है, इहै सब देखे सुने चाहत है। अब जब तोहार लड़कवा खुदे अपने मेहरुआ के नचावे के कहत बा, त तू काहे छाती पीटत हौ हद भनई के? अपन संतुआ करो प्रेम से, केतना उमिर बची है तोहार? 65-70 साल के होइन गए बाटे, 10-5 साल और रहबो तौन चैन से रह लियो। नाहीं तब आजकल सोच एतना गंदी होइ गए बा लड़कन फड़कन के कि तोहार हाथ पकड़ के लइके जाई, कहूँ वृद्धा आश्रम में छोड़ जाई, वहीं परे परे झंकबो। हाँ भैया, सही कहत हौ। अगर ना संतुआ करब तो करबे का करब? सार हमरे मुँहे पर यहाँ जवन जवन बात बोला है, अपन मन मारे आयन है, यहाँ बैठा हम काव कहीं लिए, काव करे लायक बाटेन हम? हाँ, तो जब नाई कुछ तोहरे बस के बाय, तब हियाँ दुखी ना हुआ बिना मतलब के। तो चली हुआँ पिपरिया के तरे वहीं प्रेम से बैठ के ताश वाश खेला जाए, बस टाइम पास होइ जाई। नाई भैया, अब सरसोइया न कटाई लियब तो कुल चौपट होइ जाई। 5 बिगहा लाग है नीक सरसों, झर जाई कुल भाऊ, जाई कुल मजूर धतूर कुछ हियरि लाई, कौनो मेर दाम कौड़ी दई के कटवाए पिटवाए लाई, मुहारे अब धरी, अके जब तक जिए क है तब तक सिए क है, का करब हम? हाँ, यह ठीक है कहा था भाई, अब न करबो तो करबो का? जाओ तब कटवाए लो, हमें सब चलित बाय, वहीं पिपरे तरे रहा, जब टाइम मिली तब आयो। अरे राम। पांड़े बाबू, ये कहाँ हेंगाए उठो भैया? मैं अबहीं 2 रोज पहिले तुहैं कौनी कौनी मेर हमरे लोग बचाए के लइके आयन, तू फिर रौंदी उठो। ये कहाँ के मार दिहिस दोबारा भैया? खाली हेंगाए नाई है काका, अब की तो हमें लागत है समरा कई के खूब नीक के उल्ट पलट के हेंगाई सयन है। जगह तो पिठिया उठिया टियन होइ गए बेचारू के। ई कैसे बाज परा रहे हो पांड़े भैया? हमें तो लागत है तोहार कुछ ग्रह गोचर गड़बड़ चलत है। तो जाओ कल्लू बाबा के लगे, उनसे देखाए सुनाए के आओ आपन कुंडली उंडली। तोहार जोगिनी दहिने चली गए है। हमें पूरा भरोसा हो चुका है पांड़े जी। का भई बताओ हमें, माजरा बताओ का भई, कैसे बाझा रहे हो तू? जब तीसर नाई मारा है काका, वह हमार मेहररुआ मन फैली धई के हम कि देहेस भिना हवा, भिना हवा। बहु मार मारिस काका। कुछ न कह पाएन, ओकर सारे के एक ठो भाई आए रहा, बैल बुद्धि। उ ठाढ़ होई के मरवाइस है हमें। अरे अब यक्का यक्का दरिया पर मारिस है बीसन बेलना काका, पूरा देहिया धई के चूरा कह देहिस और फाजिल काव कह देई। मने तोहार आपन निजी सार तुहें मरवाइस है ठाढ़ होई के, मारे चौपट कइ दिहौ पांड़े जी। ऐसा तू दुनिया का ज्ञान दियत घूमत हौ, इतना ज्ञान तू ना इकट्ठा कर पायो कि जब सार बलशाली हुए तो ओकरे पीछे 10-20 हजार रुपया उपया खर्च कइके ओका अपने पक्ष में रखे के चाही। तू हर जगह हियाँ सुनकटई के रहा था, तब का हुआ है? हाँ भैया, चिरौंजी बाबू एकदम ठीक कहत बाटे। जैसा जब सार तोहार तुहसे ढेर बलशाली है, तब वका चाहे रुपया से, चाहे बुद्धि से, कौनो न कौनो इल्लिम लगाए के अपने पक्ष में कइ के राखे के चाही तुहैं। अब जनते हो, बलिष्ठ मनई के बुद्धि कमजोर होत है, वका कौनो न कौनो मेर के पलझाए के राखे के चाही, तब तू इतना नाई कइ पावत बाटो। अच्छा, मामला का रहा भैया? हैं? का काहे छै? अन्नासक तब ना मारे लाग होई तोहार मेहरारू तुहैं। दूसरी एक बात और तुहैं हम बताए देत बा पांड़े बाबू, मेहरारू जब मार पीट दिया तब भें भें चिल्लाए नाई चाही। तू यार तनिका भर बर्दाश्त का क्षमता तोहरे हइये नाई है। जैसा तनिका भर मार पीट दे, जैसे गाँव भर में हल्ला कर दिया था कि मेहरारू मारिस, मेहरारू मारिस, जैसे कुल से तोहार बड़ी ज्यादा बेइज्जती हुआ था। का रहा मामला, का रहा, थोड़ा हमें डिटेल में बताओ, चल के हम ओका कुछ समझाए बुझाए दे, जौने अब न मारे पीटे तुहैं। काव कही काका, आज तो हम अन्नासा कर रगड़ उठन, हमार कौनो गलती नाई रहा यह कुल मामला महिया, लेकिन भाई अब काव कह देई, नाई समय सुकाल साथ दिस। अरे वह जौन बौंडलियवा सार है हमरे पड़ोसिया, वही के चक्कर में सारा खेल खराब होइ गया काका। बमंडली बम्बई से तोहार का बिगाड़ लिहिन हिया? उ 4-4, 5-5 साल बम्बई लौट के अउते ना है भाई, दिवालिया में गए है बुआई कम से कम 3-4 साल बाद। अब वैसे तोहार का बाज गे भैया? उहै तो कुल मामला बाझ ग काका। सब बवंडली 3-3 4-4 साल लौट के ना अउते एक दाईं गए। तो उनके मलकिन के जैसे अब हम उनके गर्ज घुसकाए दिन करत रहन, वह हमार घुसकाए दिन करत रही। ऐसे कौनो मियाँ लत्ते मुक्के आपन निबहत रहा दुआ जनिया का है। अब यह कुल कामे मा तो तू माहिर हइये हो, तब महन काव नई बात होइ गए हो? ये हमरे बिना जानकारी के भा नाई तो हम बाझी थोड़ो। त हमरे पूत राम बाटे जिन्हें नैहर दीन, वनहु का कुछ हिसाब किताब चलत है बवंडली के घर मा। बवंडली के एक ठो बिटिया बा, ओसे वनके आपन कुछ कहा सुनी चलत रहा। वह ससुर अंधेरे मा जाए के बिटिया के जगह बवंडली के मेहररुआ का पकड़ लिहिन, बस भेद कुल खुल गए काका। अउ सार चपरहा यक्का दाई जब हमसे कह देहे होए तो हम थाम लेई पूरा माजरा। उ आए के हमरे मेहररुआ से बताए दिहिस काका। अरे तब रतिया से युद्ध चलत रहा। उ भिनहवा हमरे वही सरवा के बला लिहिस, वही के सामने बड़ी मार मारिस काका, बहु मार मारिस, मने अब देहिया भर कूच डारे है हमार, और काव कही। हँसब न तोरे दुनो जने का बता देत है, हमार आत्मा जरत है, जतने हमार देह पिरात है, वतने पिटकोप लागत है। हँसै वसै के जरूरत की है, बना नहीं बात बगड़ जाई अब भाई। ना, ना, पांड़े बाबू, तू रिसिहा न परो हो, तोहरे कष्ट पर हम नाई हँसित बाय। जैसे तोहरे बाप पूत दुआ जने यक्का जगह लाइन लगाए हव ना, यह बात पर हमरे हँसी छूट गए और कौनो बात नाई है बाबू। हाँ भइया पांड़े जी, जैसा बापे के करनी करतूत का असर लड़कन के ऊपर जरूर परत है, अब पूरा पूर असर रहत है भइया। अब ऐसा तू कुल जवन कुछ करत बाटे हो, अब ओका तू का जानत हो कि तोहरन तक सीमित रही? लड़के बच्चे कुल उहै लाइन पकड़त हैं। एका कुछ सोच समझ के तुहैं करे के चाही, तब अपहर ध्यान देते नाई हो। और दूसरी चीज कि जैसे लड़िका जब तोहार 20-25 साल के होइ गए, समझदार होइ गए, मतलब भरे के, तब या तो तू ई कुल करतब छोड़ दियो, और नाहीं तो भइया ओकर कइ दियो बियाह कहूँ ठीक ठाक दिया खिकाए। अब अपन जवन कुछ करत हो तवन करत रहो। तब अब समझदारी से काम लेबे नाहीं करबो, के मार पीट देई तब चिल्लाबो बिला जरूरत का। अरे तब बियाहवा कहूँ ढंग का मिले तब काका, उ ससुर बियाहवो करे से तब उनका चौक लियत बा। कई बियाह है कुल उ ससुर इनकार कर दियत हैं, देखता है। देख बुझिए अभी धई के तो हम चलित नाई बा कि निकाल के दई दिया, वह मस्त रहा आपन। जब लिखा पढ़ा होई तब होई, अब ओका खातिर जीव ना दई दिया अब हम। अब यह मियर का तू सोचत हो पांड़े बाबू, तो भइया अब जवन होत बा तवन झियलव और का कह दिया तुमसे हम। झियलित हइये बा, क्यों घर थोड़ा फूंके जाइत है, तोहरे सब अपने तो बिना मतलब हमसे अरबी अझ गयो, हम अपन या किनारे बैठा कहरत रहन, तब हम का करे जबरदस्ती छेड़ दिया हमें। हम का करे तुहें छेड़े बाड़े जाई पांड़े जी? त गाँव के जरूरी मनई हुआ, तू जमींदार हुआ, कष्ट में रहो तो पूछ लिहन। और दूसरी चीज, गोगे खिया आज पंचायत तो बदे रहो, तू ही तो बदे रहा, हम थोड़ा अपने रहे कुछ गान नहा बदाए। तो वह जात रहन हमरे लोग तुहें बुलावे, तू रास्ता में भेटाई गयो, तब पूछ लिहन तुमसे। यही झगड़ा झकसा के चक्कर में हमरे दिमाग से बात निकल गए काका, सुधिया ही न रह गए। अब हम यह हालत में तो न जाए पाई बेइज्जती करावे आपन, तोहरे दुआ जनिया चला जाओ, जवन कुछ होई तवन हमें बता दिहो। ई धनगुआ तो हुआ हो चिरौरी लाल, बिलगात तो धनगुआ अस है। हाँ काका, धनगुआ हुआ है। अरे धनगु भइया, का होइ गल, रोवत काहे हो तू एतना हो? अब हियाँ पिपरक तरा अकेले बैठ के रोवत हो, का बा, कोई मामला होइ गया है का हो? चौपट होइ गएन काका, हम बर्बाद होइ गएन, कत्थो नाई रह गएन, कुल कीन करतब सब बेकार होइ गए हमार। अब कहूँ नाई रह गएन, अब जाइत है कहूँ नदी नारा रेलवे लाइन पर कूद के प्राण त्याग दियब हम। कुछ नाई बचा हमरे, सब खतम होइ गए काका। यस कवन विपति फाट परा तोहरे ऊपर धनगु भइया, यह मियाँ नाई बात करे चाही बाऊ, जवान जहिल हो, मनई के जनम पाए हो, ई कायरता वाली बात शोभा नाई देत। का भय बताओ, ई का कवन आफत आइ गए तोहरे ऊपर? हमार मेहररुआ भाग गए काका, 3 रोज होइ गए, ना हमरे ससुररिया गए हैं, ना हमरे घर ही लौट के आए हैं। खतम होइ गए काका कुल, सारा मेहनत हमार माटी होइ गए, खतम होइ गएन हम एकदम, अब नाई रह गएन यह दुनिया में हम। भाग गए? अब गजब होइ गए भाई। तो कहा तुम हाथो बहुत रहो, खाना दाना कुल बनाए के ओका खवावत रहो, इतना इतना परिश्रम किहो तू ओकरे पाछे, ओकरे बाद उ भाग गए, लोप होइ गए। नेकी का जमाना नाई रह गए है, बिल्कुल खतम है, दुनिया रह न जाई। धंसे के कगार पर पहुँच गए है, कलजुग के जुग चलत है भइया, घोर कलजुग आइ गए, और का कहिए बे बात पर हम। हाँ काका, अपना तो गए तवन गबई किहिस, हमहू का सात हाथ एक तरिया गाड़ी के चली गए। अब हम कहाँ जाई, कौने दुनिया मुँह देखाई? यही से हमार जिए के इच्छा खतम होइ गए है काका। अब नाहीं रहब हम यह दुनिया में हियाँ, बिल्कुल कौनो सवाल ही नाहीं उठत। अतेका बुड़बकई न बतुआते तो बड़ा नीक रहा हो धनगु। जीव खुआई देब नदी नाला, ई कौन तरीका हुए, हैं? मनई जनम लिहा हो, तुमसे चलत धरत न बने तो क्यों का करे ओका खाती? अरे तब काका, एमहन हमार कवन गलती है? ओका एतना मोहात रहेन हम, कुल कम कुछु करही नाहीं दियत रहेन ओका, कपड़ा लत्ता, खाना, चौका चूल्हा कुल कइ डारत रहेन, यही नाते कि ओका कौनो तकलीफ ना हुए। ओकरे बाद उ हमें छोड़ के भाग गए, तब हम का करी राम? अतका भें भें न करते तो बड़ा नीक रहा हो धनगु। हम तोहार सारी कदरथना जानी थे, काव काव तू करत रहो। अब चले है बकवास करे। साई मेहररुआ तो आखिर इंसान के जीव हुए, जब का तनिको नाई ढील देबो तू, गादुर यस हरदम पकड़ के लटकाई रहबो 24 घंटा 30 दिन, तब आखिर कचाए नाई जाई, हैं? सभै कचाए जात है। सबका मन कहत है कि तका 24 घंटा में 2-4 घंटा हमें आराम मिले, प्रेम से हम एक किनारे बैठ के तका अपने बारे में सोची। न का कुल समझे के तैयार ही नाई है, तुहीं तक तो नोखे मेहरारू पाए रहो। जब 24 घंटा कपड़ा से लइके खाना तक हर चीज पीछे पीछे लाग रहबो ओकरे, तब करे तो का करे उ? जौन ओकरे समझ में आए तौन कइ डारी से, तो अब बैठ के नानी के नाव लइके रो और करबो का? तोहरे जस मनई के साथे तो ऐसा होहिन का चाही जस भय है। अब ये का कुल ना बोलो काका ना, अब यही लगा रे प्राण त्याग दिया, अब हम यहीं बैठन बैठे का जाने रहो। आ त प्राण त्याग देबो तो कुछु हमें सबका लइके जाबो भइया, अपने जीव से जाबो तू। तोहार करनी करतब जतना कुल रहा, उहै कुल कारण बना है। एका दुनो कान खोल के सुन लियो खूब ढंग से। जाओ प्रेम से भूजो खाओ, जस भूजत खात रहो, ओमहन तो कोनो बदलाव होई नाई। अब यही के साथे तुहें ई ज्ञान मिल जाई जिंदगी भर का खरती कि अब यह मेर कबहु करम करबो हइये ना तू। नाई काका, अब नाई रह जाब हम, कौनो घर में नाई रह जाब हम, हमार जिए की इच्छा खतम हो चुकी है, बिल्कुल नाई है। ए धनगु, ई कुल ऊट पटांग बात कही ना, क्यों ना अब उठा लेब लाठी। हमें बूढ़ न जानियो, तू खाली बरवे भर जच गए, बाकी जंगरिया कौनो कमी नाई, मार पचासन लाठी बाबा मनई धइले बो तू। ससुर नहीं कहे बहल्ला, कहीं भइया हो तेका घर के टहलियो कैलीन करब, खियत बारी देख लीन करब। तनके ससुर के बगलन से बात कही निकरत रही, मेहरारू का सेवा कर रहा हूँ, खाना बनाना सिखा रहा हूँ, देख उसको फेसबुक पर नचाऊंगा। अब नचाओ फेसबुक पर, पाए तो गओ खाए भरिया कहीं। अब नानी नाव लइ लो, रो बैठ के भैं भैं ससुर गदहा। ना, ना, मरकाहे बाबू, एक चीज हम नाई जान पाइत है यह मामला महिया। ऐसा जब धनगु भइया 24 घंटा 30 दिन मेहररुआ के सथवै रहत रहे अपने, यक्कौ मिनट खरती ओकर साथ छोड़तै नाई रहे, तब आखिर ओका मौका कहाँ से मिल गए भागे बेरे को? यह बतिया तो हम नाई जाने पाइत है कि जब यह 30 दिन 24 घंटा गादुर यस पकड़िया लटकाए रहत रहे बका, तब ओका भागक मौसर मिला कैसे आखिर हो? यही सार लागे और का कही तुमसे हम। ओका ये ससुर फेसबुक पर नचावत रहे गए, डांस सिखाए के लेके आए न जानी कहाँ से, और फेसबुक पर नाचत रही, और ओकर वीडियो बनावत रहे, रील कहत रहे, ओका न जानी का हुए, रील आई गए आज के जुग जमाना में। बस वही फेसबुक से कहूँ फिट के हिसाब पर टाका टूकी, और भाग ठाड़ भर रातिन महिया रह गए बैठ के ताके ससुरे बे सोनिहार घर। इन्हें सार का हम भली भल समझाएन, मनिया सैकड़न दफा एका सारिया का हम पकड़ के जैसे तोता का केहू पढ़ावत है वैसे पढ़ाएन कि भइया हो, हमरे कुल खानदान में केहू नाचा वाचा नाई कबहु, बबू तो देख नाई पाइस केहू का नाचत कूदत, लेकिन तब इनके सार के काने में जुमा नाई रेंगा तनिका भर। तब ये कहिन हमारा मेहरारू है, जैसा मन कहेगा वैसा करूँगा। करते नाई बैठ के तब अब का पे पे क्या बिना मतलब के। अब तब इन्हें सार का खाली एतना कहे का कि मरे गिरे के नाम न लिए, जस बाटे तस अपन कौनो मियर के पारे हुई इनके सार के, का कही हम। नाई बप्पा, ओका केहू बरगलाए के लइके चला गए है। वो हमको बहुत प्रेम करती थी, बहुत ज्यादा। एतना जल्दी उ जाए मान के नाई रही, केहू लाग है तीसरा मनई बप्पा। ओका हेर के लइके आओ, नाई तो हम जी ना पाई बहुत ढेर दिन तक अब। आ त मूरख राम, तुहीं तो कुल मौका दिहौ है दूसरे तीसरे का बरगलावे का। तुहें का जरूरत पड़ रही आपन मेहरारू सोशल मीडिया पर नचावे का? कहावत कही गए है कि धन दौलत और मेहरारू एका कुल मनई छिपाए के राखत है, प्रदर्शनी नाई लगावत संसार भरे महिया। अब जब देखिस केहू का नीक लाग गए ते आपन कटिया लगाए बझाए के लइके चला गए। अब तू बैठो नानी नाव लइके रोब करबो का और? नाही हो काका, तू कुछ जान फौताई नाही हो। ऐसा ई कुल मामला गाँव में होई जाए, वो गजोधर पांड़े के जानकारी में न हुआ, ई संभव है ही नाही है। हम सब जानता हूँ कहाँ से कौन कनेक्शन लगा, किसके साथ गया, कौन लइके गया, कब लइके गया, ई सारा मिनट मिनट के जानकारी गजोधर पांड़े के लगे है। मकिल का करी, हम गाँव में रहबे न किया, ना हमें के घटना थोड़ा घट पावत हमरे रहते। तो पांड़े काका, कौनो मेर हमार मेहरारू हमें वापिस देवाई दियो, तोहार हम जिंदगी भर एहसान मानब, गोड़ धोए धोए के पियब। पांड़े काका, कौनो जतन लगाओ, हमार मेहरारू हमें वापस चाहिए अब। हाँ पांड़े बाबू, तेका देखो, कौनो जतन लागे तो कुछ रास्ता निकालो। अकेले बाटे सार, एनहू के आगे पीछे केहू ना रह जाई तो हमार तो पूरा कुलाई खत्म हो जाई पांड़े बाबू। देखो, कुछ राह निकालो पांड़े बाबू। हाँ, तो उसका टेंशन काहे ले रहे हैं आप लोग? गजोधर पांड़े यही नाते तो गाँव में रहत हैं कि हमें के घटना के रोकथाम करें। वो तो इनके तकदीर चढ़ान रही कि हम गाँव में रहें नहीं, यही नाते कुल होई गए। बाकी हमें तू 4 रोज के मोहलत दियो खाली ढनगू, दुनिया के चाहे जौने कोने में होई तोहार मेहरारू, मैं हेर कर लइके आऊँगा। तब अब विलम्ब न करो पांड़े बाबू, चलो तत्काल कूच करो, ढनगू भैया के मेहरारू जाए न पावे कौनो मेर मन। अकेला बाटे, इतना नीक मनई है, मेहरारू के महातव खूब अलियले रहे है, तब अब इनका मेहरारू आवे के चाही, चाहे जौन जतन लगावे। चलो चली, चलो, चलो। पांड़े काका, हमार मेहरारू मिल जाई ना, तब जेकरे साथे गए तेका भर न छोड़े कौनो मेर में। तेका हम छटवार छटवार काटब गणासा लइके, अब तेकर मूड़ी लाए के गाँव के बहिरे टांगब खूंटी में। न दोबारा यह मेर का जरूरत केहू करे ना हमरे साथे, और हमरे साथे काहे, पूरे गाँव में केहू साथे केहू यह मेर का न करे। अब पहिले मिले देते हद भाई नहीं के, काटे पीटे वाला काम तो बाद में किहो, पहिले हमें सबका हेरे दियो ठीक से।